ई का बताई, बियार उआर लागिन नाहीं पावत है। देखी वो टाइम रुपयो लिहा रहे ठेके परवा, आजू बियार ना, आज चली देखी। अरे या मिल गए ढकेलू भाई। हाँ काका, पाए लागी काका। या वो धनवा लाग गया तोहार? का बताई काका, 3 दिन से पानी भरित है, सुखात है, भरित है, सुखात है। हाँ। यह कहत है, आ जाइत है, आ जाइत है। हाँ। हाँ, अब बताओ का करा जाए? वो मिले नाहीं है। मिले नाहीं है, वही दिन से फोन मिलाए थे, बस आ जाइत है, आ जाइत है, यह कहा था। और हम नंबरो नाहीं दे रहे, उठा नाहीं गाड़ी। और या स्विच ऑफ कर लिए थे, दुई बाजू उठाई है, तो स्विच ऑफ कर ले, मैनेजर वो मिल जाई है आपके काका, तो उन्हें दुई इनका पकड़ के हम लोग वही भाई। एक काम करो, बैठो मेरे साथ है, हाँ। और चलो उनका हेरा जा, दो जन का पकड़ लो गड़ुओ, कंधई हमरो ही, कंधई तोहरो। देखा तो कतरा गर्मी है, कंधई सुखान जाते हैं। चलो बताइए। जब उनका दो जन का पकड़ लई हो, सुन लियो पहले, ई हुआं नाही नूही ना की करी है, पकड़ के बैठाओ गाड़ी में और उन्हें खेत में लेके जो लगवावा जाए तो वो टीम आपन बुलाई ले। हम बताए, मंजूर का सर, उन्हें मैनेजर ठेकेदार के लेके चलो। नहीं, दो जन का तब ये मनी और ना लगावा, हुआं गिराए मारो। हाँ, बैठो। लठिया नहीं लायो। लठिया ना, ठहाका देंगे। चलो। चलो, आओ देखी। तो सढ़ुआने से लौट आवा गए ठेकेदार। अरे, खाए पिए के बड़ी व्यवस्था रही, मजा तो बहुत आई। मजा ही मजा था। हाँ। पकौना के पैसा लई लेवे लगवाए हो, हमरे तो जाने रतिया में निदिये नाहीं परत रही। बताओ, वही दिन रास्ता निकले न तो उड़ाई तो रहा बहुत तेज, लेकिन हमहू रहन मोटरसाइकिल का भाग लिहन नहीं गोड़ाहरी दूर या, तब वह 10 किलोमीटर घूम के आए न घरे। ई बताऊ, जब कहूँ ककौना आइगा, तो कवन जवाब दिया जे? बताओ, पैसो एडवांस दिया रहा, वह के लगे प्रूफ है, मोबाइल पे आया रहा। वह तो। अब तू कौनो जुगाड़ बताओ कि जब कहूँ आइगा तो मारिया बहुत वजन तो सोचे ही, समय मारिस रहा। छोटे ठेकेदार तो लौटबे नहीं करिन, वो तो हुआं टिकी गए। ए, देखो जानू काका यहाँ आवत हैं, और ढकेलुओ भी, ढकेलुओ सब हवे हैं। भागा जाए का? हाँ, भागो ना, जो हुए तुम देखा जी। हाँ? तो भाग्यो तो है ना। या मिल तो गया। जय राम, जय राम भैया। बादी में ही है। भैया जय राम। जय राम, बादी में ही है। हाँ, आओ बैठो। बैठब ना। बैठक ना आई है। हाँ काका। तू का वही दिन से हेर रहा है। नाई रहे काका, चले गए ना ससुराल। हाँ। रहा बियाह। हाँ। तो अब्बे लौट के भाई अइबे के ना, बियाह पिरात बहुत ही है। चलो ठीक है, आई गयो है। हाँ। कंदई सब कंप्लीट है। हाँ। बियार कटा धरा है, काटिया और रहा। हाँ। वही दिन से मिले ना, दो दिन चलो लगाओ मन गए तो अपन। काका, यक्को में नहीं है ना, हम दुइने कबो धान लगाए हाँ, हैं। हाँ। पहले समझो बात काका, करिए। ढकेलू भैया, ये बताओ कब हम धान लगाना है? हम आज दूसरे मूड में हन। ढकेलू भैया, पहले सुन लियो, काल 70 मजूर लाई तो पाँच हाँ, हाँ, धान लगवा अब काल के हम काका नहीं बैठाओ, बताइए। सुनाओ, ढकेलू भाई, आज इनका तो इनका बैठावे के नाहीं है, पकड़ ले जो खेत में ये दो जने गाड़ा है, तो अपन ये टीम बुलाई ले हैं बाद में। सुनाओ, ए, यही लागे लई चलो। भैया, जैसे 8 दिन के काका हमका मौका दियो, बताई। हमका 8 दिन के मौका दियो। और हुआ सवेरे हम तहार धान लगवाए के तब कहूँ जाब। अगर काका तोहार धान ना लाग तो जौन बतायो तौन। का 70-80 मजूर बलाए ना लागे। उठाओ। गाड़ी स्टार्ट करो। रुकाओ, रुकाओ बताए, रुकाओ। इनका पैदल ऐसा अथवा पकड़ लियो और लेके चले चलो। काका पीछे बैठे कहाँ तो काका हो, मने बताओ, हम दुई मनई कहाँ तहार 20 बीघा धान लगाए पाई? नहीं। अपने मन से सोचो। तू लगवावत हो, कहूँ तो फोन करो। काम का है, खाली मनई मनई कर, बताओ, हम धान लगवाए, ढकेलू भैया, तुहिन बताओ, हम धान लगाए पाई? काका कहे ना, पैसा ना दियो, हम जानी थे, आज हम 3 महीने बाद आज इनका लाई चला, ये तो डराओ ना। गाड़ी स्टार्ट करो, बताइए। कौनो जुगाड़ करो, नहीं तो आज के कौनो मार डारे धान लगवाई। रुको, हम इनसे कहते जौन बची है रुपया वहाँ दे दो, तब भाग चला। हाँ, ये और काका, हाँ? जौन रुपया बची रहा, वहाँ दे दो, चलो लगाए। बस, काका, दे दियो, हम यही लागे, अपन टीम बुलाए ले। यही चलाए, टीम बुलाओ, ये जो है गाड़ी का ये टीम बनाओ, तो अपन अपने पैसा ले आए, लगा के करो, भाई, पैसा लियो। चलो, उठाओ, उठाओ, खड़े हो। एकदम ना आओ। तो काका, हम पैदल ही चली और का? रुका, एक काम करो, हाय, खेतवा पहुँच गयो, गाड़ी वाड़ी न ले चलो, इनका ले चलो पैदल, अब फोन करके अपन टीम बुला ले हैं, आओ। है काका, हम दोनों जने लगाए ना। चलो। काका हो, सुनो, जब बिरवाही सिरवाही मार दिया, तब बोल फराई तू सबका बुलाई, आओ, चलो। तो मैनेजर। हाँ, ठेकेदार। आज तो फंस गवा गा। फंस बहुत बुरा गए कि तो टीमिया बलाए डालो ना, अरे टीमिया ना बलाऊ, जवन रुपया दिहिन ना, हाँ, हाँ। रुपया तो होइ गई खर्च, हाँ। और टीम आए तुरंते पैसा ले। हाँ, हाँ। हमारे कहते कोई ना कोई जुगाड़ सोचो। जुगाड़? न होए, काम करो। बताओ कमवा। बेहोश हुए वाला सिस्टम बना लो, तू गिरो, हमहू गिरी। हाँ। अब वैसे देखे के यहाँ गिरत परत है, यही का धान लगाए पाई है? वाह। अब आले तो दुई दुई हाथ का गाड़ी थे, जो ऐसे लगाए पाई। नहीं, पहले तो फुल कोशिश कीन जे कि उठाई ना जे। हाँ, हाँ। और जबरदस्ती तो उठाई ले हैं पानी वानी डाल के, हाँ, हाँ। तो दुई दुई हाथ पर लगाओ जे, वैसे खिया दिया है। हाँ, हाँ। और कमर ऐसा मत करो मेरी जान। लाइफ में कुछ अच्छा करो यार। चलो फिर देखी, अकेला से चलो ना, पिछवा ही एकदम। चलो, चलो। काका, हाँ? बहुत चाल बीसी है ये सब है। नहीं। आज इन्हें बिना लगवाए जाए ना, हाँ, टीम बुलावे या तो ये दुइ जने लगावे। दुइ जने लगावे या टीम बुलावे। हाँ। अरे यार, 3 दिन से हमार कनई जुरा है, पानी भर भर के, इतना महंगा पानी दादा। अरे जाए, आओ। काका, जाए ना दिहो। तो मुंशी, नहीं, हम लगाई ना। एकदम पिछवाए हैं और यही जुगाड़ कर लिया जाए। चलो। जाए ना दिहो, हाथ से सब। नहीं, आज ये लगाई है। आज हमार 10 लीटर पेट्रोल फूकेगा हमार। और का? हाँ। चलो शुरू हो, देखा जेका पता है कि काम में कही जाए। अरे इनके का होइगा? पूछो। देखो, देखो, खोदो, देखो। हाय, हियाँ आओ पहले, हियाँ आओ, हियाँ आओ, तो बताई। देखो का होइगा है, पहले देखो। ये काम करो। ए, पनिया भर लाओ, यूरो में बताई, चक्कर आई गई इनके। लाओ, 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 मारो, बेहोश होइ गया, हाँ। लाओ, मार, मारो, झप्पा मारो। अब उठी है टन। वो आवे लागे, आओ, आओ, थोड़े या कुनकुनाए लागे, आओ, आओ। Oh my God. लेके आओ। आओ, पानी लाओ। ये काका, ये सब बड़े नौटंकी बाज है भैया। ये काम करो, ये जान तो का कीन जाए, ये दुई बाल्टी पानी पड़ेगा, ये उठन नहीं है, इनका एक कमाई वो मैनेजर। बकवास में आ गई है। ओ मैनेजर। हाँ, ठेकेदार। तेरी काम करे ना, तो हम नलियम में उठाऊं, कलियम भाई ने नहीं उठाए। अरे, मेरे तो सबुना ना, ये ना, क्या अकेलू भैया। काका, काम करो। इनका उठाओ, हाँ, पकड़ो, कमाई में फेंको। अब उठी है। ये हंसाएंगे, देखे, हंसाएगा, हाँ? ई कहाँ आई गन हम? ई? हाँ। मैंने खेतवन तो भाव तो या देखो, या देखो। हे काका, आज दिन के मौका दियो। हाँ, हाँ। मौका न मिले। मौका बहुत दियन, बहुत दिन तो मौका कई पानी भरन कमाई घुरा दिया। 45,000, इनके 45,000 हमार। ई बताओ ढकेलू बे, पनिया कहाँ लावत है? ननखार लागत है। पनिया लड़कवा मूतत रहा, वही में से भर भर के लाए ना है। आप बताओ, का होई, कौनो तेरी काम के हिस नहीं। कई बोतल मूत लाए रहा? लड़कवा, तीन लड़के मूते थे, आखिर कहूँ पानी धरा है, एक ठो बताओ, हाल मूत सूत परिगा, बताओ, कौनो दिन मनाई भैया। तो काका से कुछ बतलाई फिर को। काका, हाथ गोड़ जोड़ो। काका, वो ये पाँव पकड़ी थे, तो आज दाढ़ी मार लगाई थे, आज मौका दे दो, काल हमका जब काम। हाँ, हाँ, ये दिन चालू करो या बियाह सुधरा, उठाओ, टीम बुलाओ, आज लागे। तो लाओ, बाकी जौन पैसा वहाँ हाँ, तो लगाई नहीं करो, भाई, लगाई नहीं करो, पैसा लगा दे लियो। हाँ। ए, मैनेजर, हाँ। तो दू दू हाथ पर लगाई, हाँ, पहले काका के खेतवा लगाऊ, हाँ, हाँ, और तब घसीटू भैया बाद में लगावा जी। हाँ, हाँ। ऐसे लगा, अपने काका खेत में है, जो दूर दूर लगावा जी। तो चलो, उठो, जाओ। काका जाए न दियो, चाहे जो नौटंकी करी। हाँ, चलो। हाँ। कवन खेतवा आए, बताओ। या खेतवा। लगाओ या इसे, या। यही वो तो लगाओ। लाओ हो। नाई जाना रहा कि कब हो दिया, खाई कब फंसे। बिहार फेंक लियो वहीं में। मैनेजर नाई, मैनेजर का बनी है। हाँ, लगाओ। काका? ई कौन मेल लगावत है हो? ई तो रियागा कह दे हैं दादा, इनका खेतो बता। इधर आओ। आप का भा मुंशी? इधर आओ। काका, अब का भवा, अब तो लगाऊ। ई कौन में यही मेल लगावत है। देखिए, काका, लगाओ। धान लगाए हैं, आज दिन के मौका जो काल अपन टेप हाँ, हाँ। लिया। देखिए, अभी तो लगाओ, चालू करो। बताए तो हमें लगाओ। देखिए, हाँ, बताओ इनसे भाई से। ये यहाँ रखी है, ये यहाँ रखी जा है। बताए आओ। यहाँ, यहाँ रखो। यहाँ रखी। हाँ, ये रखो। है का सेठू भैया? ए काका, ये सब राड़ कह दिया। ना, यह लगावत है, यह देखो, सही से बताओ। लगाओ। यही में लागत है, हाँ? काका हो, आज देखे मौका जो ये काम करो, इनका निकाल के भाई, दो फिर रोशन में झूल लावा जाए, ये मनी है ना। इनका एक काम करो, मोबाइल लियो छुअर। हाँ, और रुपया इनका ले लेंगे। हाँ। जहाँ ये थाना पुलिस करा करी है। हाँ। इधर आओ, ए मरिया, इधर आओ, इधर आओ, बताइए। इधर आओ। इनसे पूछ लियो कि टीम आपन तो कलिहे बुलाओ, ये दू जने तो खेतवा रंग डरी हैं ऐसे। अरे, अबे तो 10 मिनट में लागा हाँ, जाते हैं, ये लगा के भाग जाए हैं। अरे, देखे मुँह, वहाँ है। आया है दिमाग का, नहीं मार देते लगवाई का। वहाँ है। यही कारा बीदर, बीदर गाड़ो। चलो, छुट्टी मिला तो हाथ गोड़ जोड़ी चली घरे। चलो। अब काजू आवे के नाई है। इनसे पूछो, अगर काल का मिलत हो तो ठीक है। नहीं, सोझवाई दियो। सुनो, सुनो पहले, इनका सोझवाई दियो। और जाए दो, मोबाइल वोबाइल लियो, छोरा अपन पैसा ट्रांसफर करवाई लियो। तो का कहा, तो काल लागे? तो काका, काल या परसों मौका दियो। नहीं, काल। काका टरकौते हैं। काका, तो हर परसों दिन पक्का है, लगवा दिया भाई। कंधे झुराई जाई काका। कंधे झुराई जाई, कई बार नहीं काका, ऐसे कस के ऐसे जगते हैं, काका, तो आपन निकालो, श्री श्री 108 श्री लट्ठ दादा वाला। एक काम करो, आज लायन नहीं, इनका लातन मुकन तू गोंजो बताइए, मोबाइल वोबाइल पर मोबाइल ढूंढ लियो, लाओ मोबाइल वोबाइल ढूंढ लियो, हम पकड़िया। मोबाइल पकड़ो। हम काका मोबाइल नहीं चाहित है। ये कहाँ लाई है जब ये भैया? दवाई नहा, तब तो पैसा ऐसे स्कैनर देत रहे। और काल लगावे आयो। मोबाइल तो लिहा लिया तो हमसे बुरा कोई हुआ ना। जाओ, जौन पुलिस और दरोगा जौन बुलावे कोई, थाना कर पाए, कर पाए। डरायो ना। कुछ ना, ये काल लगावे पैसा डाया। ऑनलाइन का बताओ, तू मोबाइल छोड़ लिया। काका निपटाओ दे जन का ये बताई। चलो, अब चले आओ। हाँ, जाए दियो। अब चलो, ये काल है यहाँ। काका बेहोश होइगा, एक काम करो, चलो काल दूसर मजूरी काल दूसर, मोबाइल तो ले ली। यहाँ नहीं है, मोबाइल ये ले ले, यहाँ लगाए के और का।